काका, फेंकत तो नहीं है यार तू। तू सारे का जाना काल काल लौंडी। पर एक साथे तू गोला उलचर है, जान ले। तो सारे का इतनी देर से हम बात बतावत ही, सारे के मजाक के लागत है। जय राम काका। राम राम बचवा, राम राम। अरे भैया, हम कहाँ नहीं करी पड़े। अरे जात रहे सिसुआए, हम कहीं दिखाई गया, हम कहीं चली कुछ पूछी का हाल चाल है बाबा के। सब ठीक है भैया, गइया के मारे धनवा नहीं बचत है, सब चरे डावत ही हैं। देखा लगे लगे कितना बैठा नहीं। चले तो हाँ यार, ढेर का करबे। अब खाए के बाद हम चल आवा जात है। आखिर का कहिन जाए, बैठे रहिसो तो नहीं होत घरा पे, खेतवा में चला आवा जात है। अब चढ़ी आवा। काका, कैसे चढ़ा है पे यार? अरे यार, चढ़े कबे हम कहाँ कहाँ चढ़ गए, हमें तो का देखा, ये चढ़ी यार लतवा रख के यार। चढ़ जा भैया, आराम से चढ़े, नहीं तो फूट फाट जाए। तो सब बहुत कमजोर है यार, सही में। का करी बाबा? का करी? जनते यहाँ लौंडियाही शरीर। अरे तूरा जिन भैया, हिलाओ जिन, नहीं तूर डालो। अरे भगवान, पकड़, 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 थाम। कैसे चढ़ा था वो? ए भाई बाबा महाराज। तो बचवा तमकुइया रखे बनाओ यार। हमें लगे नहीं तो लगे है का हो? कहाँ यार, हम तमाकू वमाकू कहाँ खाई थी? अरे खाए जा भैया, वही ना खावे तो कब खावे? जवानी बीत जाई तो खावे का? का करी, का खाती, हमार मने नहीं कहत खाए के। ठीक है, ना खाए चाही, पैसा बचत है, तो ही पैसा अपने न खोई। तो का? अरे मेला आवे वाला है, सगल मेले से देखे खोई, दो चार पैसा हुई तो। अरे भैया, मेला के बात छोड़ा, और बतावा गाँव समाज का हाल चाल बा? सब ठीक ठाक है। चलते है, चलता है। काका, तनी हमरे बाबा हैं के बारे में बतावा यार, कैसे रहत खात पियत रहे, कैसे खेती वेती करत रहे, तनी बताओ, पुरान बात सुने में बहुत मजा आवत है। हाँ भैया, पुरान बात देखा, हम रहत रहे, भगत काका रहे, अच्छा। गजाधर काका रहे, और हमरे वहाँ कजरा काका रहे। इतना चार जन, पाँच जने के गुट रहत रहे, सब जने इकट्ठे रहत रहे। हाँ। हाँ, जौन काम करी सब जने इकट्ठे करे। अच्छा। लेकिन इनके बाबा बहुत डरपोक रहे यार, बहुत कायर रहे, डरात बहुत रहा। हाँ। डरपोक रहे बाबा? और का? काका, फेंकत तो नहीं है यार तू। तू सारे का जाना काल काल लौंडी। अरे बाबा, गुस्सा जिन, बतावा, हमका बहुत मजा आवा है। ए, ससुर पता नहीं क्या बार बार मैं बैठा भाई जिन किया, सकाई में बैठा। ठीक है, अब ना करबे। नहीं लपड़ी आ दे। हाँ, अब ना करबे। बाबा तू बतावा यार, तनी हमका मजा आवा सुने में। पता नहीं क्या यहाँ बीच में टिपे टिपे। हट, चुप सुने, ऐसे सुने खो। का बाबा? सही कहा थी ना? मजा ले हो तो उतर जा यहाँ पे। चला बतावा, चला। जाना नहीं बारे में। ठीक ही दांत निपोर देत है। तू का? कौनो सीरियस बात बतावत ही, सारे सुन ले, कौनो बताई का? सब तो मर गए, बचा ही महीन। जो बताई सुन ले। सुन ले भाई, इनके साथे सब निपट गए हैं। दो तीन जने यहाँ खटिया पकड़े हैं, बोले बैठे लायक बचा है तनी। ठीक है भैया, ठीक है काका, अब ना। हाँ, अब बतावा। अब ना चिल्लावे। एक दफा हम इनके बाबा हाँ। हाँ। लगाए रहे खेत में पानी। अच्छा। और मतलब दुगला उलचा जात रहा तबे। अच्छा। अब इंजन मोटर होई गया, तबे दुगला से उलचा जात रहा। पहाड़ी रही, जानत पहाड़ी? नहीं, नहीं, हम नहीं पहाड़ी जानते। नहीं जानी। हाँ। वही खेतवा में ककरहिया में? वही खेतवा ककरहिया में लगा रहे। रात के 12 बज गए भाई। 12 बज गए? हाँ। अच्छा। तोरे बाबा कहीं जा पानी देख लिया। पानी देखे गए, आए, हम दोनों जन उलचे लागे, ठीक है? अच्छा। उलचत है, उलचत है, उलचत है, अब उलचत है, दूसरे खेत होता है, पता लगा कि पता नहीं कितना दूर जाता है, उलचत है, हम कहीं देही के थका है, के थका है, हाँ। अब थका है। हमार तो उलचत हुए गत होइ गए। अच्छा। एके बाबा थकबे न करे यार। उलचत उलचत सवेर होइ गया। हम कहीं जाई घुल्ली बांध आई। घुल्ली बांध के लौटे, देखे तो यार इनके बाबा रहबे न भए। अच्छा। जैसे ओके बाद फिर आवत हैं, कहता है, "कस भैया, अबे उलझते है कहा? कैसे खेतवा होइ गई सब बूढ़ बाढ़ का?" अच्छा। चौंक गए हैं यार। अब भैया हम हक्का बक्का रह गए, हमके आखिर उलझत के रहा यार। हाँ, क्या उलझत रहा ना? अरे यार, यूं नहीं समझ पाए। हाँ। वो जब कहा कि यार हम तो जब गया खेतवा पटे जब देख आओ ना, हाँ। वो भाग गया रहा घरे। हाँ। तो रे बाबा, हाँ। अब शायद कोनो परेते रहा, परेते के साथे दुगला उलझे रहे, जान ले। इतनी बात तोरे बाबा जब सुने, हाँ। चट्टे पट बेहोश होइ गए धरती पर। बेहोश? अरे मुँह भरा गिरा। हाँ। तब जान ले भैया बताओ, परेते साथे दुगला उलझे हम। हमका कुछ ना भा। बात सुने के बाद तोरे बाबा चला गए। चट्टे पट बैठे। बेहोश। लुढ़क गए यार। हाँ, डरपोकना तो रहे हमरे बाबा यार, सुने में आवा रहा। हाँ। तब से जान ले तोरे बाबा के साथ फिर हम कभो फिर दुगला उलचे नहीं उलचे यार। यार, तू बाबा कितना हिम्मती रहा यार, मतलब परेते भूते के साथे सारी रात दुगला पे लिया। अरे यार, तबे महुआ खाई शरीर। हाँ। अब तोहर सबके महुआ पी शरीर। हमरे आगे चल पउबे का? नहीं बाबा, तोरे आगे ना चल पउबे हम। अब कहाँ से तू चल पउबे? तू अपने बाबा से कम फट्टा ना है का? ऊ वाली बात नहीं ना यार, अब भैया कहाँ इनके महुआ खाई शरीर। आओ। कहाँ हमार महुआ पी शरीर। का तोरे बाबा कम फट्टन है का? अच्छा। एक बार बात यटे। एक बार फट्टन रहेगा? हाँ, एक बार बात यटे। हाँ। हम इनके बाबा तीन चार जने रहे, कहाँ हाजिर लगा ला। एक ठी यहाँ का कहती भुइफरो। अच्छा, वह हुआँ बाटे। हाँ, हाँ। अब तो मान चलो नहीं रहते, नहीं पहले बहुत बड़ा बड़ा प्रेत रहत रहे हुआँ। हाँ। बहुत कि हुआँ कोनो दिन में जाए डरात रहे। हमार इनके बाबा के लाग गए हार जीत कि जे रात में 12 बजे जाए के खूँटा गाड़ आई। हाँ। जान ला वही नंबर एक जे पहिले गाड़ दी, जान ला वो बहुत हिम्मती है। अच्छा। तो भैया जानत हार जीत कहे पे लाग रही? यही धान खाती चावल, भाते खाती। अच्छा। तबे भात नहीं मिलत रहा। एका जाना रिश्तेदार आवे तो बजरा के भात रहा है, ओका ऊपर धई दे। अरे नहीं, बजरा के भात रहा है, चुरवा रहा है। बजरा के भात? अरे हाँ, बजरा जनते नहीं का यार, जो होत है। बजरा का होत है? अब तू सब बजरा ना जनबे। बजरा रहा, रिश्तेदार आवे, तो यही चावल, भातवा, एक ऊपर से बहुराए दें। अच्छा। लागे कि हाँ, इनके खेत चावल है, बड़वार है। भाते के शर्त लगी रही। और का कहत ही, और सतुआ के लगी रही ही। तबे सतुआ कम देखे मिलत रहा। और कबली भुंजाई रही, ओका चबाए मिले। अभी इतना सुन के इतना हम सब खब्बू बहुत रहे तब। राशन काफी उठावत रहे। लागत है। तब इतना मजबूत रहे, हाँ? आ यार, सब हमरे आगे आगे चला गए, अब हम पचा ही। और का? तो जानत का भा? हम भैया पहिने रहे पटरा वाली चड्ढी। हाँ। अब इनके बाबा पहिने रहे लुंगी। झोला ही लुंगी पहिने रहत रहे। हाँ। अब हम दौड़े में नंबर 1। हाँ। सन्न से गए, सन्न से पहुँच गए। वो हमसे 100 मीटर पीछे रहे। हम पहुँचते मान मारे भकाभक, मारे भकाभक, खूँटी गाड़ दे अपन। इनके बाबा जानत है? हाँ। मारे ठकाठक, मारे ठकाठक, जल्दी जल्दी चक्कर में आपन लुंगी ले गाड़ ही खूँटा में। अच्छा, खूँटा लुंगी गाड़ दे। अरे बीच में। लुंगी बहुत है खूँटा में। अच्छा। हाँ, लुंगी तो फंस गई होई फिर। लुंगी फंस गए। हाँ। अब हमका देख तो पेला जाता है वो। हाँ। अब इनसे रहे ना भागे। हाँ। और लुंगी फंसी रहा खूँटे में। हाँ। अब अटक के गिर पड़े। गिर गए? आ यार। हाँ। अब भैया लगे मार चिल्लाए। हाँ। बचाओ भैया, बचाओ। हाँ। अब हम देखे का बा? अच्छा। देखे तो कुछ नहीं, मार चिल्लाए पड़ा है यार वो। हाँ। चिल्लान तो हमरो यार कुछ कुछ लाग फटे। तो हमका बस सोचे, सोच नहीं का भाई का, का भाई यार का। हाँ। मार चिल्लात है, बचाओ, बचाओ, हमका पकड़े है, बचाओ, बचाओ, पकड़े है। अच्छा। हिम्मत कइ गए देखे। ससुर लुंगिया ठोके रहा यार। हाँ। हम कहीं बतावा सारा लुटखोर, हमके लुंगिया तो जाके जान में जान आई इनके बाबा के। अब वही लुंगिया में ठोक दे रहे हैं। हाँ, वही सोचे, चक्कर में। और सोचे हमका परेतवा लेहिस पकड़। हाँ। हाँ। अरे यार। इस तरह बाबा है। अरे यार, तुम कौन जाता, जब से हम सब खूंटा गाड़ के ना, उसके बाद गाँव में हम बताए, कुछ नहीं हो, तब से जाके भूत प्रेत बहुत कम डराते हैं। हाँ। तब आज तक जिंदा है कि भाई तो साइनिक फिर मिला तो चमका देता है। बाबा, तू इतना सीरियस होके कहा था, लेकिन लागत है हमका कुछ फेंका था तू। तो सारे भाग। मरबू के सारे चाला सो जाबा। उधर नीचे। का सारे का इतनी देर से हम बात बतावत ही, सारे के मजाक लागत है। लाग तनी के बहुत फेंका था। ठीक है, भाई। भाग यहाँ से। उधर। सारे काल का लौंडी सारे इनका इतनी देर से बात बतावत ही, सारे इनकी बात सुने आवत ही। भाग सारे। ली, ली। दस लौंडी।